अरे चेला, भौजी किहाँ आया, कौनो गाना गाइ दे। अच्छा। गावत ही। हाँ। ताहर फूलल फूलल गाल जैसे फुलौरी लागेला, ओटवा दई दा भौजी, तू तो जैसे मौसी लागेलू। अरे चेला, बहुत तगड़ा गाया गनवा। अरे प्रधान जी, सुरतिये बनउबा, वोटवो मांगे चलबे। सही कहता यार चेला, आवा चली वोटवो मांग जाई गौना में। हाँ, बहुत दिन होइ गए टहरे। अरे आवा चला, टहर जाओ यार। चला। ऐसी बात या तो। चला। शाबाश बेटा। प्रधान जी, ई बंदूकिया का करे लई जाता है? अरे प्रधान जी अही, कुछ न कुछ तो लइके चलबे पड़े। सही कहता है। सही ना कहत ही, एकदम सही कहत ही। आओ चला। जमा लेबे आज। रौला टाइट आ भैया, प्रधानी में ऐसे ना जीता जात। हाँ, चला। रौला टाइट होए तबे प्रधानी मिली। हाँ। आओ चली। का बे लड़किया ढोए के उमर में तू ईंटा ढोवत हा? का करे प्रधान जी, तू बियाहवे ना करावत हा। प्रधान जी खुदा बियाह ना होवत हा, बियाह करा दिए। अबे साले, हमरे बेइज्जती करावत है, हमरे साथे चल के आए। बेइज्जती ना करावत है, ओका का रही से हम कहला प्रधान जी कह दी। साले I am रंगदार प्रधान। अरे वो दिखाते हैं प्रधान जी। हाँ तो ईंटा न ढो, आओ चल हमरे साथे, हमार प्रचार प्रसार कराओ। ठीक है। तोका हम बियाह ता करवाए देब। ठीक है प्रधान जी। चल, पीछे पीछे आए। हाँ, चला। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी जिंदाबाद। प्रधान जी, जय राम। जय राम। प्रधान के मेहरारू गोड़ राखी। का कहते हैं? अरे, तमा वोट मांगे आए कि वोट घटवावे आए? नाई प्रधान जी, तोरे मेहरारू का तो ओटवा दी है। सही कहते कि ना दादा? हाँ, एकदम सही कहा था तू। और का? अच्छा, प्रधान जी बैठा। हाँ, बैठत ही। बैठा, बैठा। हम गुड़ उड़ लेके आवत ही, बैठा। हाँ, बैठत ही या। ते ना बैठ, ते चला बैठा है। अरे, अब का घाम लागत है, बंदे कइले ओका। प्रधान जी, गुड़ खतम होइ गए बात है। गुड़ खतम होइ गए बा? हाँ। आया हमरे खिया, अगर कहबे कॉलोनी दे देना, कह देब कॉलोनी खतम होइ गया है। प्रधान जी, जौन ओटो मांगे आया ना, ओटो ना देबे। अरे, तू चिंता ना करा। अरे, थोड़ा गलती से निकर गया है, तोका ताय हर काम मिले, हाँ? बस, चला, बिहान के खिया 2 किलो गुड़ पहुँचा दे, हाँ? ठीक है, पैसा दे दे। अरे, पैसवा ले ले यार, तू पैसा कमी है। ठीक है। बिना चीनी वाला वो। चुप बे सारे। चीनी वाला पहुँचा देगा। बिना चीनी वाला, बिना चीनी वाला गुड़ कौन होता है? होत है, प्रधान जी। एक सारे पगले बिन फालतू के लिया के, तबे ता बियाहवे ना होत बा। अरे, कहाँ होइ गवा, ओका कहाँ साथ में दे दी। तो बे साले के बेइज्जती करावत है हमार, ओकर नौकरी पर से निकाल दे बिहान से। अरे प्रधान जी, कुछ ना रहे। अरे प्रधान जी, जौन दुबई वाला फ्लैटवा रहा ना, ओकर जहाज की लैंड करवाई दी। हाँ, जहाज बोलवाई ले ओका। कौन वाली मंगवाई? अरे इंडियन मंगावा यार। ठीक है, अब फोन कर देवे। अरे दादा बैठा, वो गलती से निकल गया है। गलती से निकल गया। कॉलोनी एको साल ना देता, गलती से निकल गया। 5 साल के प्रधान आ तू। अरे 5 साल का, अब की और 5 साल जितावा, कॉलोनी का पूरा ता महल बन जाए। का करबो, मैक्रोनी ज्यादा महंगी लाइला। चुप बे साले, मैक्रोनी कहा थी, कॉलोनी कहा था। अच्छा। सारे आ जाए। बीचे बीचे में बोलत रहत है। सुना चेला। हाँ प्रधान जी। ई ज्यादा लबर लबर करता है, एका जहाँ से पकड़ के लेके आया है, वहीं तुरंते छोड़ के आवा एका। पकड़ के लेके जाते हैं। प्रधान जी, राधा, राधा, तोरे मेहरारू कसम है। अबे साली, ते हमरे मेहरारू कसम धरउबे? हाँ। जाए दे, एका छोड़ के आवा, छोड़ के आवा एका। मेहरारू कसम कहते, मेहरारू कसम। हाँ, सारे बियाह है ना, मेहरारू कसम, मेहरारू कसम। जब हमारे प्रधान जी बियाह ना है, सर। हाँ, तो प्रधान जी। जान ला दादा, ई तो मिल गया रहन एक ठे बहल्ला, कहिस हमार बियाह कराई दे। एके का बियाह कराई? देखा था कैसे बोलता है। हाँ। कॉलोनी का दो मैक्रोनी। हाँ, उ सार हरामी रहन। अच्छा, तारे बियाहवा भवा जौन कहा था, ओके बियाहवा कराई दी। अरे यार, माँ बियाहवा अब की पड़ा बा, अब प्रधानी जीता है, अब बियाह तगड़ा होबे करे। हाँ। अब पूरा गाँव वगैरह रही। अपने मेहररुआ के लिया है, बाटी की गई। बा, या, अब इतना बूढ़ा हम गया है, तो माँ मेहरारू न रहे। अच्छा, बाटी दादू के लिया है अपना? हाँ, लिया है। दादा, अच्छा, का खाना वाना बन जाए कि ना घर का? बन जात है, दुइये जने हइये ही। लड़के बता सब कहाँ गए? सब सारे न अपन मेहरारू लाई लाई भाग गए परदेस। ये कहत रहे दादा, पैसा तोरे खाता में होए न, तबे लै लै भाग गए मेहरारू सब आपन। हाँ, पैसा हम कहाँ कमाई, जौन हमरे खाता में पैसा रहे। अब तो कहाँ लड़कियन के बियाहवा करे, जौन पैसा बना रहा हम तो। अरे, उ दुइ ठे जमीन रहन, उहे बेच दे, अब का करी? अब सोचत होबे पट्टा उट्टा प्रधान जी दे, तो फिर बेची। हाँ, वही सोचते रहे अब की। अब गौना वाली आ गई ना, बस यह है, उनका प्रधान से मतलब रहे बस कि हमका पट्टा दें, कॉलोनी दें, एका दें, ओका दें, तब जाए हम बनी अमीर। मेहनत कई के बने सीखा। मेहनत ये करत है, बुढ़ाई दा कौन मेहनत करब हम? चला ठीक है दादा, फिर हम अब तो अबकी जितावा, सब काम होए। चल इनका देखे रहा थोड़ से। ठीक है, पैसो गाँव दे दे। गाँव बहुत ओस मनई यहाँ। बुढ़ाई गए हैं ढेर। हाँ, इनका थोड़ा देखे रहा है। ठीक है प्रधान। ला दादा, कुछ हमारे तरफ से ले ले पैसा। हाँ, रखे ही। रखे आ? हाँ। लावा दा चेला। बड़ी नोट लेबे कि छोटी? छोटे न दा, हम गरीब आदमी हैं। ला। ला। ई कौन नोट है? ई सऊदी का आटे, यहीं जा चेंज करवाए ले, 20,000 बाटे, 20 लाख बनी। अच्छा। आ घर वर एकदम बन जाई। ठीक बा। चलता ही है। चला। चला हो चला। चला प्रधान जी। प्रधान जी, चला फुलझड़ी भौजी की ऑटो वाला लिया। अबे आओ चली। चला। अरे चेला, भौजी किहाँ आया, कौनो गाना गाय दे। गावत ही। हाँ। ताहर फूलल फूलल गाल, जैसे फुलौरी लगेला, ओटवा दई दा भौजी, तू तो जैसे मौसी लगेलू। अरे चेला, बहुत तगड़ा गाया गनवा, आवा चला। कौन है रे? हाँ, थारी। हम आगे आया कि चुम्मा चाटी करे आया? प्रधान जी, ये ब्रैकेट लगवा दे जाना, रुक जा करी। अरे साली, भौजी घर आ, भौजी गोड़ लागी। प्रधानी लड़त है। अच्छा। देखे रहो, रंगदार प्रधान है। अरे तो रंगदार ना, छिनरा प्रधान है एकदम। अरे भौजी, ई का कह दिया? अपने गाँव देखत या कितना विकास कई दिन हम, और तू हमन का कह दिया छिनरा प्रधान। ना काका, गेट ना लगवाया है। अरे गेटवा लगवाए तबे तो आए हैं। का लगा है? ओका और कोनो प्रधान का है गेट ना लगवाए, ओका हमें लगवाए। कहाँ बा? वाह बा गेटवा तोहरे घर में बा कि हमरे लगा रहे गेटवा, हम लोग पिछवा बांध के टहरबा। अच्छा ठीक है, तो देख कहीं का। ओटवा देहू और इज्जत और प्यार के साथ देहू। हाँ? ठीक है, लेकिन ये शर्त हमारा है। कौन शर्त या बतावा? हमको एक ही मेरे साड़ी लेते आवे बनारसी। देखा तिहा सुल्तानपुर से तो कतो जाए ना पावत ही, तोहरे खातिर लाई बनारसी साड़ी। चेला, बतावा इनका और कोनो साड़ी के नाम। बताई, फटाई साड़ी लेकर। ले। तो भगवती गाड़ी ना बोला, तू फटा बोरा पहन ले है। आ बोरा पहन ले, देखत गया पजामा उमा का है, प्रधान जी से अच्छे पहने ही। चिंता ना करा, तोहरे खातिर बनारसी साड़ी आएगी। प्रधान जैसे भिखारी लगा तो प्रधान जनाता है। का भौजी का कह दिया? प्रधान है, रंगदार। अबे साले। अपने जिला का सबसे होनहार। अच्छा। नाम बा प्रधान जी रंगदार। शाबाश बेटा। देखा तई कितना नाम बता। चल तई, वोट दू। चलते ना के कहा तो को ना जा। अब बैठ गए हैं। आए, वोट दू एकदम। हाँ, बनारसी साड़ी हमका चाही। बनारसी साड़ी तोका मिले, पहले जितावा प्रधान का। तो जा, हम जाते ही बैठे। पैसा देते का करबे, हियाँ बैठ के, हाँ? वैसे बैठा। ना है, चलते ही। रंगदार प्रधान की जय हो। ढेर न दिखावा रंगदारी, ना है वोट न दे तो बन जाबे भिखारी। अबे साले, ते हमका कैसे कहे भिखारी? आए कहा जो, हाँ, रंगदार प्रधान की जय हो। हमार नमोए रंगदार प्रधान बा। अच्छा। जानता है? अच्छा। हमार जौने जिले में चलित ना, वो जिला साफ हो जात है, और जौने गांव चलित, वो गांव घर बन जात है। यार, तगड़ा प्रधान है एकरे मतलब तू, फिर का करे आया है? अरे, गांव विकास करे आई, वोट जितावा हमका अबकी, भारी मतों से विजयी बनावा। तोरे घरे नलका, कॉलोनी, घर दुआर, पक्का बिल्डिंग, बियाह, लड़किया दुआरे सब खेली हैं। नलका उलका है? अरे, दू ठी और गड़वाए लिहा। ठीक है, गड़वा देबे, अच्छी बात है। आजकल जनते है, लड़कियां पैदा करबे, वो अलग हुइहैं जरूर। पता तो है। रीति रिवाज चल गया सबके घरे कहीं। हाँ, ये तो पता है। तो जितावा लेकिन, हाँ? ठीक है, चला। भिखारी उखारी ना बनावा। ठीक है, वोटवा दे। और यो जान ल्या, गाँव हमरे नाम चले, रंगदारी बढ़े और टैक्स घटे, यो जान ल्या। ठीक है, जान ले। एक रूल चले, का चले? रंगदार प्रधान। हाँ। जान ल्या। बैठा आराम से, कौनो कुछ काम करवावे को हो, बतावा वो काम का। आज सब काम हो। ठीक है, काम हो जाए चाहिए। जानता भैया, जे हमरे खिलाफ बोले, वो हमरे से खिलाफ रहे, और जे ना बोले, वो हमरे खिलाफ रहे। प्रधान जी, का बात करता है? जब तोरे सब खिलाफे रही, तो के बोलबे करे फिर? हाँ यार, यो सही कहा था। ओके, हमका सिखाइस यार एका? पता ना, तू तो सीखे यार। उहे गलत बताइस साला कि जा ऐसे बोलबा तो वोट मिले। फंसा दिया। ऐसे बोलबे तो वोट ना मिले, चप्पल मिले। यार, तू तो कौन बात करता? हमका लागत उहे भुल्लन वो प्रधानी लड़े का, उहे बताइस हमका जा ऐसे बोला। उ साला तोका हरवावे में लाग होए। सही कहा था, लेकिन हमका रंगदार प्रधान का केहू हराए दे, वो अबे पैदा ना भवा। अच्छा। धरती चीर के देख लेबा तो कुल लिखा बा, रंगदार प्रधान, रंगदार प्रधान। का हो चेला? हाँ, वो तो लिखे होए, देख ले, खड़ा है कागज। यार, चेलो के लिया ले है यार, ये कौन बात करता, धरती फाड़ लेबे? अरे, ई चेलवा साहब थोड़ा अनपढ़ रहन है, एकरे खाए के ना जुगात रहन। अच्छा। हम कहे, "लावा हमरे पीछे टहरे।" चला। ये खुदे खाए के ना जुगात रहन, तब हमका लेके आए न, कहेन चला तोहरा वजह से मिल जाए कुछ। ना भैया, वोटवा दे हमका, हैं? ठीक है। हम तोरे खातिर आधी रात खड़ा ही। गलत बोल दिन का? अरे यार, तोरे मेहररुआ खातिर खड़ा ही आधी रात। यार, कौन प्रधान है तू? अरे भैया, तू चला जाबा परदेस, रहे घरे ता मेहरारू, ओकरे खातिर आधी रात खड़ा रहा कि तोरे खातिर हम? हाँ, यो बात सही कहे। तो वोटवा देबे कि ना हमका? हाँ, वोटवा देबे का। बोला एक बार, रंगदार प्रधान की जय। रंगदार प्रधान की जय। चलता ही। चला। इलेक्शन समय फिर आउब। हाँ? ठीक है। जीते के बाद जरूर आउब। अच्छा। जरूर आया। ठीक, चलता ही। हेलो दोस्तों, हमारा वीडियो पसंद आया हो तो प्लीज़ हमारे चैनल को सब्सक्राइब करें, लाइक भी करें, कमेंट करें और ज़्यादा से ज़्यादा शेयर करें प्लीज़ भाई लोग।